पंडित जी, जमीनिया उमीनिया तो लइ लेहा, सब कुछ इनकर। अच्छा, वो भैया, पहले बतिया सुना। हाँ भैया। कहा कि इनकर बाबू दूध नहीं पावत हैं, चिट्ठी भेजे हैं, गइयो लइ लेहा। हाँ भैया। अब इनकर बाबू दुबरात कैसे हैं? नाहीं भैया, दुबराई न के, आपका बता दिया भैया, घंटा बजा। कैसे, कहाँ से? अरे भैया, तुम मरा मनई चिट्ठी भेजत भैया, घंटा बजा। हरि हरि ओम नारायण नारायण। घंटा बजाए के, अरे बतावा भैया, ऐसे हमार कैसे गरीबी दूर होई? एको जजमान नहीं मिलत हमें, कहाँ से कैसे होई? घंटा बजाए के, अरे प्रभु भेजते का जजमान, अब ऐसे ना होई, अब कुछ ना कुछ करे के पड़ी, तब जाए के जजमान के जटे के पड़ी। अब बगैर अब जटे अब ऐसे भलाई न होई। बहुत सिधाई करे भैया, सिधाई में कुछ नहीं मिला हमारा, झोपड़िन झोपड़िन है। अब जब तक जटब न तब तक कुछ होई न। अब जजमान कौनो देखी बढ़िया, तब पे बढ़िया से बकायदे से उनका जटी। हाँ पंडित जी, पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। और का समाचार है? बस ठीक है पंडित जी, और बतावा। सब ठीक है ठाक है, घंटा बजाए के। लड़के उड़के भले हैं? सब भले हैं बेटवा, एकदम घंटा बजाए के। और बतावा का समाचार है? ठीक है, सब तोहरे दुआ से आशीर्वाद से सब भले हैं। हाँ, सब भले हैं। बचवा बतावा, बहुत इतना ईमानदारी से, हाँ, श्राद्ध करावा गा, पूजा पाठ करावा गा, लेकिन कुछ आगे सिस्टम नहीं बदला। हाँ। कुछ बदला आपन। अब हाँ बचवा, ना बदलबा त कैसे होई? अब वही हमहू सोचत है, अब कौनो नया सिस्टम ऐसा लगाए, जब तक का केहू के जटब न जजमान का, तब तक का कुछ आगे फटौचत न देखत होई है हमार। पंडित जी, उहै पुराना है, उहै सब कुछ, तोहार कुछ बदला ना है भाई। का करी बचवा, बहुत ईमानदारी से करा गवा, लेकिन ईमानदारी में अब कुछ नहीं रह गया है। हाँ, अब जब तक का जटबा न, तब तक का आगे बढ़बा न। का करी पंडित जी, वैसे चलता ही है माहौलवा ही। हाँ, अब जैसे जनता यार, सावन भादव का मौसम है। हाँ, कमाई धमाई मोटी नहीं आए कहूँ से। हाँ, अब का करें भाई? काफी देर से निकरा ही हम। अच्छा। चली देखी घरे दुआरे का हाल बा, कैसे हैं। हाँ, चला तू। हाँ। ठीक है, चला। हाँ। खुश रहा, चला फिर। चला, मिला जाए फिर। हाँ, चला, मिला जाए। ठीक है। ठीक है। चली पंडित जी। हाँ, चला, ठीक है भैया। अरे भैया। हाँ, छोटके बोल। सोलर लावे के और कुछ देखबा बा? का बा, बताओ, बैठ, पहले बैठ, बैठ, बैठ। अरे, हम ओकरे किया करे देखे हैं। केकरे किया? मुनुआ किया। हाँ, का बा देखे? बहुत पंडित उंडित बुला के बहुत सराद उराद करावत है। सराद करावत है? हाँ। तो का बा सराद करावत है? अरे, तो हमहू सोचत रहे ना। हाँ। बाबू के एक साल होई गए मरे। हाँ, तो का बा, मरे तो एक साल होई गो, मुँह जानते हैं। हमहू सोचत है सराद उराद कराई ले। तो पता नहीं स्वर्ग गा बाटेन कि नाही गा बाटेन, वहीं भटकत उटकत होए। हम सोचत है सराद कराई उठन, तो जान बाबू के ऊंचे स्थान स्वर्ग मिल जात है। अच्छा, तो चाहत है चली स्वर्ग कराए, मतलब कि इनका कि सराद करवाई? हाँ, हम सोचत रहे कि बाबू के सराद हो जाते तो अरे, बढ़िया रहन है। ते पगला ही पंडित को ढोंगरा है, खाली पंडित आदमी के लूटा चाहिए कराई के। अरे भैया, तू समझता नहीं, पंडित उंडित लुटते नहीं। अच्छा। ई और पंडित स्वर्ग में अगर सुनवाई दी ना, तो बाबू ऊंचे स्थान स्वर्ग में हो जाएंगे। अच्छा, तो का चाहता, चलिए उनका था, का करवाई दे? हाँ, हम सोचत रहे कि बाबू को सराद कराई देते हैं। हाँ, चलिए सराद करवाई दे। हाँ, सराद कराई देते हैं। तो अच्छा, एक काम करे, से जाते पंडित को बुलवाई ले, हाँ। तब पंडित से बात कर लेते हैं। हाँ। तो फिर चलिए, फिर करवाई देते सराद। हाँ। तो ठीक है, जा तो वही क्या हुआ, पंडित जी बुलवाई ले। ठीक है, हाँ। हम चलते हैं पंडित से मिल लें। हाँ। ये काम जरूरी है, सराद करावे। चला, ठीक है। काहे कि हम देखत है, ढेर मनई सराद करावत हैं। चला, ठीक है, जा। ठीक। एक काम करे, तू जा पंडित जी से मिल आ, बातचीत कर लिया ना, अगर तुमका बुलाया है, इसने चल भाई, फिर करा दे सराद। ठीक है। जा। ठीक है। ठीक है, हाँ, बनाए के जाया। ठीक है। चली देखी पंडित दुअरवा देखात उखात तो नहीं है, केहू देखात तो नहीं बाटे। चली देखी तो, चली देखी तो। पंडित जी पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है भैया। और बतावा, का समाचार है? पंडित जी, तोहरे लगे आए हैं कुछ काम से। का काम से आया भैया, बतावा घंटा बजाए के। अरे पंडित जी, हम ई कहत रहे कि बाबू के हमरा एक साल होइ गया मरे। अच्छा। हम कहे चली सराद उराद कुछ कराए दे बाबू उबू के। अच्छा, सराद करावे है का? हाँ। चला ठीक है भैया, कराई देब, कब करउबे, आ जाए के? हमार मना भटकत रहा ना कि पता नहीं बाबू हमरे स्वर्ग में गएन कि नहीं गएन, यही से आज हमके चली पंडित जी श्राद्ध कराई दे एक चक्कर और बाबू हमरे स्वर्ग चला जाए, स्थान बढ़िया पाई जाए। हाँ, हाँ, सही कहत हा। चला श्राद्ध कराई दे और जो मारे स्वर्ग में चला जइहैं। हाँ। हाँ, अबहीं तो मान ला नरके में होइहैं। अब का मालूम पंडित जी, अब हम का देखत ही का? नाहीं, नाहीं भैया, अब वो नरके में बाटेन। हाँ पंडित जी। हाँ, स्वर्ग जो मारे श्राद्ध कराई देबा ना तो स्वर्ग में पहुँच जइहैं। तो बढ़िया रही पंडित जी। हाँ, बहुत बढ़िया रही। हम कहे हमारे पापा के चलता है, बढ़िया दिन हुआ है, सब कुछ सही। अच्छा, टाइम हुआ ये है। बतावा। हाँ। अगर स्वर्ग में पहुँचउबे, हाँ, तो 2000 रुपया लागी। हाँ पंडित जी। अगर नर्क वाला करउबे, तो 1000 रुपया लागी। नहीं पंडित जी, हम स्वर्ग ही वाला कराउब पंडित जी, भले पैसा हमार लग जाए। हाँ, तो 2000 रुपया लागी। ठीक है पंडित जी, लग जाए, बढ़िया है, हम स्वर्ग ही वाला काम करब। चली फिर पंडित जी। हाँ, चला ठीक है बे। हाँ, ये कहत है पंडित जी, और कुछ हमें लागी होगी कि ना लागी? हाँ, हम तोहका बहिन लिख के सब बताइ देत है। हाँ पंडित जी, लिख के हमका की पर्ची बनाए देते हैं, तो हम सब आपन व्यवस्था करे रही थे। हाँ, हम तोहका लिख के सब बताइ देत है, तू आपन जौन है सब सामान इंतजाम कइ ले। ठीक है पंडित जी, लिख दे, ओकरे बाद हम सामान वामान लिया के सब काम एकदम ओके करे रहब, ताकि दौड़े वाला काम ना रहे फिर। हाँ, हम तोहका बहिन सब बताइ देत है। ठीक है। आ तिल घुंघरू उघ लइ लेहे, अगरबत्ती, कपूर, लवंग लइ लेहे, आटा लइ लेहे। ठीक है पंडित जी। हाँ। ठीक है। सब कुछ लइ लेहे। ठीक है। अरे लइ के बाद फिर रख लेहे सब। ठीक है पंडित जी। हाँ। ठीक है। तो हमका सब बताइ दे, हम लियाइ लेब, हाँ। ठीक है, बनाए दे पंडित जी पर्चवा। हाँ। नहीं भूल भाल जाब हम। चला ठीक है। तनी सफाई लिखा है पंडित जी। अरे हम एकदम साफ लिखत है। हाँ। ले, हम तोहका इतना लिख के दइ देत है। ठीक है। आपन तू कराइ लेहे सब, ठीक है? ठीक है पंडित जी, हम सामान वामान सब लियाइ हाँ, सब सामान लियाइ लेहे का। ठीक है। आ लियाइ लेहे, हमका जो मरे तुरंत बताइ दे। ठीक है। हम आपन नंबर अब लिखे हैं। ठीक है, ठीक है, हम फोन करबे। अच्छा, ये बतावा, हाँ पंडित जी। कहाँ करउबा, दुआरे करउबा, घाटे करउबा? जहाँ पंडित जी बढ़िया परे। घाटे करउबा सबसे बढ़िया रही। जहाँ बढ़िया परे पंडित जी, वहीं करावा तू। हाँ, नाहीं, घाटे करउबा तो और बढ़िया रही, दुआरे ना ठीक रही। ठीक है पंडित जी, हम घाटे में फिर करवावा तू। हाँ, चला घाटे में। पंडित जी, फिर चला था यहाँ। चला ठीक है, चला। तनी जल्दी करा, ठीक है। चला ठीक है, हम बहुत जल्दी आवत है यहाँ। चली पंडित जी, फिर पालागी। चला, खुश रहा, घंटा बजाई के। ठीक है पंडित जी। हाँ, चला ठीक है, चला। जजमान तो बहुत बढ़िया मिल गए हैं। अब जजमान मिला, अब इनका यहीं में हम आपन सिद्ध कइ लेबै सब। बहुत दिन झेले भैया, बहुत ईमानदारी से करे, कुछ नहीं मिला। अब आज यहीं में इनका बहुत बड़ा लागत है, बहुत बड़े घर के लड़के। चला ठीक है, यहीं में हमका सब कुछ मिल जाए। छोटका आई नहीं अबे तक, इतना देर। राना भैया। हाँ, आए का छोटके? पंडित जी से कह रहे हैं, मुलाकात हो गई है। हाँ, का कहे पंडित जी? पंडित जी कहे ना, सब कुछ चला ठीक है, कराओ ठीक, पर्चा उर्चा बनाए के सब देहे बाटन, सामान सब खरीदे गई है। पर्चा देहे ना? हाँ, और नंबर लिखे हैं नीचे, कहन कि तैयार हो जाए सामान खरीद के तो फोन कर जा, हम आ जाबे तुरंत ही। चला ठीक है, सब बात ओके लिया। हाँ, सब एकदम ठीक है। अब ये सामान लिया है, उनका फोन कर दे तो आ जाए। हाँ, आ जाए। तो कहाँ गया था? दुआर पे गया, घाटे पे? हम कहे दुआरे पे कराऊंगा कि घाटे पे करना है, घाटे बढ़िया पड़ी। चला बढ़िया करे, ठीक करे। हाँ। चला फिर एक बार सामान दोनों जने ले आए। चला सामान ले ला, ओकरे बाद फोन कर जा, पंडित जी घाटे मिले। चला ठीक है, चल। फोनवा कर देना। सामान मत ले लियो, जब फिर फोन कर देबे तुरंत। सामानवा मिल, मिल जावे। चला ठीक है, फोनवा कर दे। हेलो, हाँ पंडित जी, चला ठीक है, हम सामानवा लेके आप बतावा था, आप वहाँ घटवा पहुँचे। चला ठीक है, ठीक। चला। चला, चला। चला। जाना? आओ। चलो। चलिए, चलिए, घाट पे आए गए, लेकिन कहूँ हाँ, अब देखात उखात नहीं है। जजमान बहुत बढ़िया मिला है। आज एका हम बढ़िया से लूटब। बहुत ईमानदारी करे हम, अब ईमानदारी न चली। चलत ही और अगवा देखी कहूँ वहाँ तो है नहीं। अरे चलत ही देख ले। कहाँ भाई भैया? हाँ। पंडित जी अबे आए नहीं। फोनवा तो करे रहे हो, फोनवा आ जाए चाही। आ जाए चाही, देखा के जाना उतना ही होए। निगाह मारा, देखा आवत है का? अब तो ही होई। ए, आए तो गए ना पंडित। पंडित जी दिखाई दिए। पालागी पंडित जी। खुश रहा भैया, खुश रहा। पंडित जी। खुश रहा, खुश रहा, घंटा बजाए के। और बतावा का सामान? बढ़िया, बढ़िया, आवा बैठा। सब सामान लिया ले? हाँ, पंडित जी, लिया ले, जौन जौन लिखे रहा ना तू, लिया दे बस। सब एकदम। चला बढ़िया है, लिया दे है। हाँ। आवा यहीं किनारवा आवा फिर। चला ठीक है। हाँ, आवा यहीं किनारवा आवा, पूरा सामान लेते आवा, घंटा बजा के। पंडित जी, तनी जल्दी जल्दी करावा, समय बहुत ज्यादा होत बैठा है। पंडित, बैठा। ठीक है भैया, बहुत जल्दी कराओ, टेंशन जिन ले है। हाँ पंडित जी। ओका भैया गाड़ दे। ठीक है। तू ऐसा कर, चला स्नान कइ ले। बड़ा तू ही ना हवा ना? हाँ, बड़ा तो मैं नहीं। हाँ, चला स्नान कइ ले। जा भैया, स्नान करा जा। स्नान के लिए कैसे गोड़ हाथ धोए काम चलाई ले पंडित जी? अरे गंगा जी छिड़क ले ऊपर है, ना तो स्नान कइ ले, बताओ, ठीक है, और बढ़िया। ला पंडित जी, होइ गा। होइ गा, सब कुछ हो गया, तैयार हो गया। तैयार हो गया। अच्छा, ला फूल ला। ओ, तोहरे बाबू का नाम है भैया? छोटे। बताए दे ना। लकड़ू। अच्छा। हाँ, भगवान लकड़ू को दिन का स्वर्ग में बड़ा है। ओम भगवते वासुदेवा, घंटा बजाए के। अच्छा, ये बतावा, बताओ। स्वर्ग में भेजबे कि नर्क में भेजबे? नहीं पंडित जी, नहीं पंडित जी, स्वर्ग में भेजे का, बढ़िया स्थान जइहा मिले। 2000 रुपया लागी, लावा पहले रख। 2000 रुपये दे दे। हाँ ना पंडित जी। चलो ठीक, ऐसा कर। हाँ बतावा। सात ठो पिंडा बनावा। छोटके, बना दो पिंडा। बस पंडित जी। हाँ, ठीक है भैया। ऐसा करा बचवा, हाँ, बताओ ये पंडित। फूल ले, सातों पिंडा पे फूल चढ़ावा पहले घंटा बजाए के। अभी सातों पिंडा पे पैसा चढ़ाई दा घंटा बजाए के। बस पंडित जी। अब ऐसा करा है ना, इस सातों जगह तनी तनी ऐसे गंगा जल चुआई दा घंटा बजाई के। अब ऐसे हाथ जोड़ के सब कोई दोनों भाई ऐसे खड़ा रहा, बैठा रहा नहीं, हाथ जोड़ के घंटा बजाई के। अब ऐसा करा, अपने बाबू का नाम ले आत्मन में, हे भगवान, हमरे बाबू का जहाँ स्वर्ग में भेजा, एकदम बढ़िया से रखे, शांति से रखे, घंटा बजाई के। हाँ, हाथ जोड़े रहा, ऐसे बोलत रहा। अब ऐसा करा बचवा। जय पंडित जी। तोहरे बाबू जौन बाटे, कौने कौने बिस्तर ओढ़त रहेन हैं? हाँ, का बा? रजाई भाई, खटिया भाई, हाँ। कम्बल भा, खेत भा, खेत ओत बा ना तोहरे बाबू का? बा, बा। बहुत बाटे मेरे बाबू के। हाँ, तो ओका हमका लियाई के दई दे। ई सब लागत है बचवा, ई सब। ओसी का होई पंडित जी? ओसी का होत, हुआँ स्वर्ग में जइहें। अच्छा। तो उनका रजाई गद्दा हम हुआँ पहुँचवाई देबै सब। अच्छा, चला ठीक है। हाँ। ठीक है पंडित जी, मिल जाए सब। जा लिया तो। हाँ, उनका सब लिया के दई दे। ठीक है। आ जो मरे जेतना खेत हो, ओका हमका दई दे। ठीक है पंडित जी। छोटके, खतौनी उठा लिया तो। ठीक है, हम खतौनिया जोत भैया सब लिया के दे देते हैं। हाँ, लिया के दे दे, बस काहे के वो जब भुगाई उगाई खाए हो, तो उनका हो, तो हम ये ढापा ना पंडित जी, खतौनी उतौनी सब कुछ है। हाँ, चला ठीक है। हाँ। तो अच्छा, ये बतावा पहले। एका देख बाद स्वर्ग में पहुँच जाइए ना? हाँ, हाँ भैया, स्वर्ग में पहुँच जाइए। अब एका डेट आती खाली देबा गा, ए पर कुछ देबे। दे दे भैया, चढ़ाए दे कुछ हो। हाँ ना पंडित जी, ला। हाँ ना। हाँ भैया, अब ई सब जानता है, तोहरे बाबू के लगे जाई। ऐसा करा, और तोहरे बाबू सागो सब्जी खात रहेन, वो पैसवा हमका दे देबे, हम मान ला सागो सब्जी खातिर उनका हम दे देबै। बाबू के मुँह का साग सब्जी नहीं मिलत होई का? हुआँ कहाँ मिलत भैया, नर्क में। दे भैया, पंडित जी, नर्क में, नर्क में जानता है भैया? हाँ। हाँ, कुछ ना मिलत, स्वर्ग में जाबा तो हियाँ से जौन पंडित जी भेजा थिन, उहे मिलत। तो ऐसा काम कर पंडित जी, हम तोका पैसो दे देते, हमका खरीद के दे दे। हाँ, हमका दे देबा तो हम दे देबे हुआँ से। भैया, आउ दे देबा, ये टाइम में का होई, कई दिन खइहे तोहरे बाप। भैया दा, पैसवा काहे टेंशन लेता है, पैसवा तो है ही ना। दे पंडित जी को, बाबू को बढ़िया स्थान मिले चाहे पंडित जी बस। तोहरे बाबू के एकदम बहुत बढ़िया स्थान मिले, हम देखा चाहे तोहरे बाबू बहुत बढ़िया जगह पहुँचा चाहा। हाँ, लकड़ुद्दीन भैया, सही है कि नहीं? हाँ, ठीक है। हाँ, तोहार लड़कन बहुत बढ़िया सराध करावत, हाँ। हाँ, हाँ, सब कुछ मिली हुआँ, टेंशन जिन ले तू। हाँ, हाँ, जवन होई हम तोहका पहुँचाई देबै सब। हाँ, जवन तू हमसे कहबा हम सब तोहका ले आउब। हाँ, ले आउब घंटा बजाए के, तू टेंशन जिन ले। हाँ, हम ले आउब घंटा बजाए के। पंडित जी, ऊपर से हमरे बाबू देखत हैं का? अरे, हुआँ से सब देखत हैं तोहरे बाबू। ठीक है। हाँ, तो हमका दिखात है ना। ठीक है पंडित। हाँ, तोहका सबे के ना दिखाई, लेकिन हमका दिखात ही। ठीक है। अब पंडित जी, औरो कुछ लागी होई गा है? हाँ, सब कुछ होइ गा है। अब ऐसे हाथ जोड़ ले, घंटा बजाए के। ठीक है। सब कुछ तोहरे बाबू के संपन्न होइ जाई। हाँ, हुआँ तोहरे बाबू सब कुछ संपन्न रही, कौनो चीज का ऐसा है भैया। हाँ पंडित जी। अब हम जैसे जैसे कहब, ठीक है पंडित जी। वैसे वैसे तू सबे करे। ठीक है पंडित जी। जैसे तू कहबा वैसे हम सब करबै। हाँ, वैसे करबै पंडित जी, कहबै। वही, वही, वही। अरे बुढ़ापा यही जानता है भैया, जबनिया थोड़ा पीछे जा, घंटा बजाए के। चला, ठीक है। हाँ। ओम नमः नमः। ओम नमः नमः। नमः। ओम नमः नमः, घंटा बजाए के। ओम नमः नमः, घंटा बजाए के। हमरे बाबू को शांति दो, घंटा बजाए के। हमरे बाबू को शांति दो, घंटा बजाए के। हमरे बाबू को स्वर्ग में पहुँचाओ, घंटा बजाए के। हमरे बाबू को स्वर्ग में पहुँचाओ, घंटा बजाए के। हमरे बाबू को सब कुछ मिले, घंटा बजाए के। हमरे बाबू को सब कुछ मिले, घंटा बजाए के। बाबू कौनो चीज कमी होय, पंडित जी से बताया, घंटा बजाए के। बाबू कौनो चीज के कमी होय, पंडित जी के बताया, घंटा बजाए के। जवन कहबा सब पहुँचाओ, घंटा बजाए के। जवन कहबा बाबू सब पहुँचाओ, घंटा बजाए के। अच्छा बाबू, हम आपसे नमस्कार करत ही, गोड़ लागत ही, घंटा बजाए के। अच्छा बाबू, हम आपसे नमस्कार करत ही बाबू, गोड़ लागत ही बाबू, घंटा बजाए के। हाँ, अभी आपका श्राद्ध संपूर्ण हुआ। हाँ, अब आपका श्राद्ध संपन्न होइ गया है, अब आप लोग जा सकत हैं। ठीक है। घंटा बजाए के। ठीक है पंडित। हाँ, लेकिन हमार दक्षिणवा दे जा घंटा बजाए के। ठीक है पंडित। हाँ। दे दो भैया इनका दक्षिणवा जवन। हाँ भैया, जवन होय घंटा बजाए के हमार दक्षिणा। छोड़ के पूरा हुआ। नहीं, है ना, धान ला पंडित जी, तू सब का मिला रहन। ले। हाँ, चला भैया, घंटा बजाए के। बढ़िया है। हाँ, खुश हाँ। है कि नहीं पंडित जी? एकदम बचवा, एकदम हम खूब। पंडित जी, बताओ। ऐसा करा, ये जवन सब है, ये पिंडा, हाँ, आ एका सब ले जाके गंगा माई में पहरवाए के गोड़ धइला घंटा बजाए के। छोटके का उठा ले चल। ठीक है भैया, ले चलो। हाँ, सब एका ले ले। यो पंडित जी, सब कुछ। सब पंडित जी। हाँ, सब पहरवाए ये थैला वाला सब पंडित जी। हाँ, सब पहरवाए के। हाँ, सब घंटा बजाए के, सब पहरवाए के, घंटा बजाए के। ओकर पहरवाए के आवा, घंटा बजाए के। ले, पहरवाए दे पंडित जी। अब हियाँ आवा है बचवा, घंटा बजाए के। लई जल ले। हाँ, एका लई जा, हुआँ जो माटे चढ़ाई दे, घंटा बजाए के, गंगा माई का नमन कइला, गोड़ धइला, हमार गोड़ धइला, घंटा बजाए के। अच्छा पंडित। अरे भैया, खूब बढ़िया से मनाई ले अपने बाबू का। ठीक। बाबू कौनो चीज कमी हो तो बताई दे पंडित जी का घंटा बजाए के। ठीक है पंडित जी, ठीक है। हाँ, खूब बढ़िया गंगा माई का मनाई ले। पंडित जी कुछ बोलत रहा, जला छोड़वावत रहा। अरे हम बोलत है बचवा, हम सब बोलत है हुआँ से हम। अब ऐसा है सब मनाई ला, अब हमरा वहाँ ना गोड़ धइला, घंटा बजाए के। हाँ। ला छोटके गोड़ धरावा। ठीक है पंडित जी। खुश रहा, घंटा बजाए के। अच्छा ये बतावा, हमार गोड़वा धरबा तो कुछ देबा न का भैया, घंटा बजाए के? अरे पंडित जी, अब जवन लिया रे, सब तो दे दे, तो का अपन सब कुछ दे दे। रहा ना। ताकि खुश रहा, तू खुश रहा, मुँह बब्बू खुश रहा। नहीं भैया, पंडित जी का गोड़ धरा जाता है, ऐसे खाली नहीं रखा जाता है। देख छोटके, देख। घंटा बजाए। भैया, देखा ले। ना, ना, ला पंडित जी। अच्छा भैया, चला ठीक है, घंटा बजाए के। खुश रहा पंडित जी। हाँ भैया, एकदम भाई, हम लोग पंडित जी। हाँ, चला अब भैया, चला, ठीक है पंडित जी। चला पंडित जी। चला, ठीक है भैया, खुश रहा। चल छोटके। चला, चलता है पंडित जी। चला भैया, खुश रहा। आओ। अरे, बहुत बढ़िया जजमान मिले। हाँ, खूब पैसा मिला, ऐसे कराइन चाहे सरहज, बहुत ईमानदारी करे। अब ठीक है। अरे यार, एक चीज का हम भुला ही नहीं गए। गैया एकर मांग ले, 4-5 लीटर दूध देत है एक टाइम। गैया एकर मांग ले का है, चला अब काल जाए दे, एकर गइयो मांग लेबै, उहौ लइ लेबै, गइयो एकर लइ लेबै, तब सही रही। लइकन कम से कम दूध माटे तो रोज घरे खइहें। पैसा दे या गइयो ले, खेतवो एकर लइ ली नहीं। चला, ऐसे ऐसे आदमी अब चाहबै करी अब। हाँ, चला, कटाई ले जेबा में। नहीं, बहुत जेब कतरौ रहा थी भैया खाते होते पे, एका जाए ले जेबा में। ई जमीनिया के अलावा बेटा ने छटक ली नहीं। चल, एका सब्जी बनाओ घरे आज, आज एका सब्जी बनाओ घरे खाबै। चला तही, चले सबेरे जाब ओकर गाय लेब, जब तक आप गाय न ले लेब भैया, हमरे नींद न आई। चला तही भैया, जय हो गंगा माई। हाँ भैया। चला, अच्छा भवा, श्राद्ध होइ गवा, बढ़िया से भवा ना? हाँ भैया, बढ़िया से भवा। तो भाई पंडित के विश्वासन तो भैया सब कुछ रात दिन हमहू लोग विश्वासन को तो है पंडितन के। चला, ठीक है। और बढ़िया भा है सब कुछ? एकदम बढ़िया भा है। और भाई सब का भा, ठीक ठाक हवा? बढ़िया है, पाँव लागी पंडित जी। खुश रहा, खुश रहा, हाँ, घंटा बैठा, बजाए। बैठा, बैठा, बैठा। ऐसा है बचवा, हाँ पंडित जी। हम ज्यादा देर बैठब ना। हाँ पंडित जी। तोहरे बाबू यह चिट्ठी भेजे हैं। हाँ पंडित जी। हाँ। देख भैया, हमें का लिखे हैं बाबू? ओ हमन जवन है, तोहरे बाबू दूध ऊध नाही पावत हैं। एमा तो लिखा है, मैं दूध नहीं पावत हैं। हाँ, दूध नाही पावत हैं, तो वही गइया दे देते, तो उनका हम दूधवा पहुँचाई देवा करब। अब तू हियाँ से कब रोज रोज हमें लगे ले आउबा, समय से पहुँच पाउबा, न पहुँच पाउबा। हाँ, उनका समय रहा तो हम समय से पहुँचाई देवा करब। अच्छा, मतलब वो दूध नहीं पावत हैं, तो गइया दे दे, दूधो पावे लगी? हाँ, हाँ, गइया दे देबा तो हम अपन दूध भैया, पंडित जी सही कहत हैं, गइया दे देबा तो गइया दूधवा तो पंडित जी बाबू लगे पहुँचाई। ऐसा है पंडित जी, हाँ आप भैया। चला घरे, हम गइया लेके आवत है पीछे पीछे। चला, हाँ, ठीक है, आप पहुँचा देते तोरे। हाँ, हाँ, आप ठीक चले, हम लोग लेके आवत है गइया घरे पहुँचाई। हाँ, ठीक है, लेकिन लेट जिन करे। चला, ठीक है। पहुँचाई दे। ठीक है। चले भैया, हाँ। ठीक है, बाय। घंटा बजाए के, हाँ, चल, चल। अरे मूड़े तो जजमान का, ऐसे जजमान मिले चाहे, मूड़े बढ़िया से मूड़े आज। ऐसे तो जजमान चाहिए अब। गइया खातिर ओका कहे रे, अब गइया नहीं लइया है। देखी थी गइया कब तक लइया आवत हऊ। अब तक नहीं लिया है। यह खूब मिला है। अब एक आध दुई कमरा तो चलता है बनवा ही लेबे इतने में। एक जजमान मिल जाए, दुई कमरा हमार बन जाए। पालागी पंडित जी। खुश रहा भैया, खुश रहा। पालागी पंडित जी। खुश रहा, खुश रहा, घंटा बजाई के। गइया लिया के तोर दोरवा बांध दे, हाँ? लिया के बांध है ना? हाँ पंडित जी, वहाँ बांध दी नहीं दोरवा। चला बढ़िया है, फिर घंटा बजाई के। हाँ, अब तोहरे बाबू का सब कुछ संपन्न हो जाए, सब कुछ मिले ना? हाँ, हाँ, सब कुछ मिले। ना? हाँ, हाँ, सब कुछ मिले भैया, एकदम घंटा बजाए के अब उनका कौनो पहुँचाए दे हमरे बाबू के दूध, दूध। हाँ, हाँ। दिक्कत ना हो पावे अब। हाँ भैया, पहुँचाए देबै, अब कौनो दिक्कत ना होई, हाँ। घंटा बजाए के। चला, ठीक है, चलते पंडित जी, हाँ, चला, खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया, घंटा बजाए के। हाँ, चला भैया, अब मजा आई, अब मजा आई यार। अब तो गइयो मिल गए, 5 लीटर एक टाइम दूध दे। लड़को हमारा ऐसे खाई है, अब दोनों टाइम का 10 लीटर दूध होई है और डेयरी में एक टाइम दे दे, एक टाइम लड़के खाई है, खूब आराम से ऐश करिए। चला भैया, बहुत और हो सोनू, का हाल है बेटा? बढ़िया है, काका, और बढ़िया, ठीक है, आओ बैठो। बढ़िया है? हाँ, बैठो, बैठो। और हम लोग? बढ़िया है, बढ़िया है। अरे, बैठो, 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 बैठो। सुने है बचवा कि जौन है बाबू श्राद्ध अपने कराए तू? अरे हाँ काका, कराए तो। कराए ना? हाँ, कराए। अच्छा, ये बतावा, गइयो दइ देहा तू पंडित जी के? पंडित जी कहे न कि यार, बड़ा खर्चा करे तू। बहुत खर्चा करे बेटवा तू। हाँ, पंडित जी कहे न कि ऐसे ऐसे कितना खर्चा करे? घर दुआर, मतलब घर छोड़ जमीन उमीन सब दे दे। सब दे देना भैया बाबू। चला, तोहरे बाबू के स्वर्ग मिले तब ठीक है। और का कहे? और का हुआ, हाँ? बाबू वो कहे, पंडित जी बताए न, बाबू तोहरे चिट्ठी भेजे हैं कि अच्छा, उनका अच्छा। खाना पानी सही से ना मिल पावत है। हाँ। तो जमीनिया हमका दे देता, हम फसलवा काट के उनका दाना पानी पहुँचाए दे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो यही बारे हम उनका दे दे हैं। हाँ। तो घरवा एक दिन आए रहन, मिलन, रस्ता में उनका मिलन, तो घरवा कहेन कि उनका दूधो ना मिलता है, तो अपन गइया दे देता है। हाँ। तो गइया दे दे हम उनका। अरे राम रे। मारम सब नाश कर दिया। नाश कर दिया। समझ में आवा? पागल है। एकदम से पागल है तू सबे। अरे तो अरे वो पंडितवा महा ढोंगी बा। का बात करता? तब पागल नहीं था। मार तो अरे मुंह के बार बार पंडितवा कहा था ढोंगी है। अरे नहीं, तू तो भाई एक थमारा मारा, पहले बात सुन। वो पंडितवा एकदम ढांचू है, एकदम लूटे वाला, समझे? इनका लोग तो मूर्ख बनाए दे। मूर्ख बनाए। दोनों खुद मूर्ख हैं। अच्छा, ये पहले बताओ, अबहीं कौनो चीज मर जाए तो ओका घास कोयर या खाना पानी देबे तो खात हऊ? नहीं, तो खात नहीं। तो ये बताओ, तोरे बाबू कैसे स्वर्ग में गए? चला गया, आज ये भगवान किए चला जाए, तो ओका वो पंडित जी पहुँचइहैं। एकर माने पंडितवन से झूठ करवाए। सर, तो ओका से झूठ बोल के लूट ले, ससुर, अरे पागल आ तू। अच्छा, हाँ, चल, तो ठीक। अब का करी फिर हम? हमार बात पहले सुन। हाँ, बतावा। अब जब ऐसे वो करे पंडितवा ना, हाँ। देखी, हमहू चिट्ठी तोका लिख के दे देते हैं। हाँ, ठीक है। हमहू लिख के दे देते हैं कि हमारे बाबू हुआँ दूध नाहीं पावत। हाँ, दूध माठा नहीं पावत, हम बड़ा दुबरान जाता है। खाई पावत तो बहुत दुबरान जाता है। फिर का हो? अब बिगड़त रहे हम पंडितवा देखा का कहा था। अगर वो पहुँचावत होई बेटवा, हाँ। तब तो ठीक ठाक है, ना पहुँचाए तुरंत ही बोली, कुछ न कुछ जरूर बोली वो। ठीक है, चला, ठीक है। हमहू सबे संगे चलते हैं। चला, ठीक है। अगर तनिका झूठ बोले, तो देह लाते, देह जूता एड़िया धई देब उनका। ए, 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 खुदे पागल है। चला, पहले ओकरा लगे। खुदे मारे। चल, चल, चल। मारे वाला काम। चला, चल, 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 चल। ये हम देत ही ना लिख के, चल। राम, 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 सीताराम, सीताराम। पंडित जी, पालागी। पंडित जी, पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। बढ़िया है पंडित जी। हाँ, बढ़िया है भैया। पंडित जी। हाँ, बढ़िया है। आओ बतावा, ये बतावा, का काम पड़ गवा अब जौन आई यहाँ पे? अरे पंडित जी, का बताई हो, बड़ा दुख में ही जान ल। का बाबा भैया? बाबू के चिट्ठी आइ रही हो। तोहरे लगे कैसे चिट्ठी आइ गई? चिट्ठी तो हमरे लगे आवत रही। अरे पंडित जी, पहले बताओ, घंटा बजाए के। हमसे एक तू है पंडित जी। अरे ठीक है, लेकिन ये बतावा। चिट्ठी हमरे लगे आए रही। कहूँ जैसे पिछली बार जब सरदवा करावे के रहा, तो कहे चिट्ठी हमरे लगे आई है। हाँ। तो वैसे हमरे लगे चिट्ठी आई है, हमका लोग बहुत बिगड़ा है। अच्छा। उनका कहा था, हमका खाना और दूध माठा नहीं मिल पावत बाटे। मिलता ही ना है, दूध, खाना पीना एकदम देह के बाद उनका नहीं मिल पावत है, और दुबरान जाता है, तो हमका लोग बहुत बिगड़े हैं। कहूँ मरा मनई चिट्ठी भेजे थी। तो तोहरे लगे कैसे भेज दे? पंडित जी, तोहरे लगे। अरे पंडित जी। खुश रहा भैया, घंटा बजाए के खुश रहा। खुश रहा भैया, आओ, बैठा, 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 बैठा। अच्छा पंडित जी। हाँ भैया, बताओ। बतावा आप। हाँ। कि जब मरा मनई चिट्ठी ना भेज सकते बेटवा के लगे, तो तोहरे लगे कैसे भेज दे? ये देखा, चिट्ठी आ रही, देख, देख, देख। चिट्ठिया ये है ना, यहाँ आई बा। भैया, मरा मनई जाना पहले ही बतावा, पंडित जी, जमीनिया उमीनिया तो लई लेहा, सब कुछ इनकर। अरे वो भैया, पहले बतिया सुना। हाँ भैया। कहा कि इनकर बाबू दूध नहीं पावत हैं, चिट्ठी भेजे हैं, गइया लई लेहा। हाँ भैया। अब इनकर बाबू दुबरात कैसे हैं? नहीं भैया, दुबराइन के आपका बता दिया भैया, घंटा बजा। कैसे, कहाँ से? अरे भैया, तू मरा मनई चिट्ठी भेजत भैया, घंटा बजा। पहले ये बताओ। महाराज भैया, घंटा बजा के महाराज भैया। अरे महाराज, अरे भैया, महाराज घंटा बजा के। अरे भैया, महाराज घंटा बजा के। छोड़ के मार, मार। भैया, घंटा बजा के। अरे महाराज भैया, घंटा बजा के। अरे महाराज, पूरा घंटा बजा के। अरे महाराज, घंटा बजा के। अरे घंटा बजा के। अरे भैया, भैया, अरे भैया, अरे भैया, मतलब घंटा बजाई के। अरे जानत ना रहा का? मूर्ख बना काका, सब कुछ दे दे रहे हैं इनका, सब कुछ दे दे, हमारे सब कुछ दे दे, फकीर का जाए तू। नहीं भाई, ये सब दे दे, घंटा बजा के मार। बाबा, 2 लाख, 10 लाख रुपये दे रहे हैं, लाठी लिया, लाठी लिया तेरे पर। अरे भैया, महाराज जी, भैया, घंटा बजाइए। अरे भैया, महाराज जी, घंटा बजाइए। अरे भैया, महाराज जी, घंटा बजाइए। अरे महाराज जी, भैया, घंटा बजाइए। अरे महाराज जी, भैया, घंटा बजाइए। ए भैया, महाराज जी, सब दे दे भैया, घंटा बजाइए। अरे भैया, महाराज जी। महाराज जी, घंटा बजाइए। अरे बाबा, बड़ा पाप लागी। बड़ा पाप लागी, बाबा। अच्छा, रह दे, छोड़, छोड़, छोड़। अब अरे महाराज जी, भैया, घंटा बजाइए, हम सब दे दे। शांत हो जा, अब भाई पुलिस बुलाओ। अरे भैया, बहुत मारे है भैया। गलती मान। अरे गलती मान भैया। सबसे कि भैया हरेस न करे चाहिए। अरे भैया, अरे। माने पैसा दे, सब तो वैसे जिन करा भैया। रुक जा भाई, रुक, छोड़ के बोला। अरे जौन जौन हमार ले यहाँ लूट के हमार पहले वापस करा, ना इनका हम छोड़ब ना यार। हाँ, पहले गलती मान ले। भैया, हम ना है भैया, महाराज जी, सब वापस करा। ले जाके दे, सब कागज पत्तर भाई, भाई, सब वापस करा। भैया, हम देखा नहीं है ना? हाँ भैया, ना ले इनका सब ले, ले सब, ले जा। पैसा वापस कर। पैसा। 10 लाख जौन ले रहा वो दे वापस कर। भैया, पैसा, पैसा, चल, वापस कर ले, बहुत मजा। अरे भाई, हम पैसा, अच्छा, अच्छा, दे दे, अच्छा, दे दे भैया, दे दे। पैसा, अरे, दे दे, दे दे भैया, घंटा बजाई के। चलिए, पंडित जी, अरे भैया, महाराज जी, भैया, घंटा बजाई के। अरे महाराज जी, भैया, घंटा बजाई के। अरे महाराज जी, भैया, घंटा बजाई के। अरे, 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 काका, इनसे बांधे नहीं, नहीं, पैसा। अरे, अरे, पंडित को पैसे कर, दे दे भैया, दे दे। नहीं, निकाल ले, खुद दे दे। अरे राम, घंटा बजाई के दे दे। छोड़ के ले, छोड़ के पकड़। अरे, अरे, अरे भैया, महाराज जी, घंटा बजाई। अरे महाराज जी, भैया। मार गैया है। गैया। चल, गइया खोल। हाँ, गइया, गइया खोल, गइया खोल, गइया खोल। भैया, बा, गइया बानी बा, घंटा बजाई के। चला, गइया, घंटा तो ले ले। गाय ले ले। हाँ भैया, ले ले, पहले सबसे गलती मान। पूरे जनता जितनी है, सबसे गलती मान कि माई बहन है, भैया, ऐसे गलती ए भैया, माई बहनी वाला जैसे हम करे, वैसे तू सबे करे भैया। अरे ना, अरे ना भैया, अरे सही से, अरे ना महाराज भैया, घंटा बजाई के। माँ, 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 बोला ना, चतुर। आज के बाद जैसे हम सब साथ सही बोला, देखा ना, ना देखा था ना, ऐसे जाए के अरे नहीं भैया, ना, घंटा बजाई। अबे तो बेड़ा धरा। नहीं भैया। अबे तो फरुआ रखा था। ए, ए, का, अरे नहीं, अरे नहीं। अरे यार, बता। बच्चा जनता ना तू। अरे यार, बता, लड़के सब लूट जाने यार भैया, हमारा 10 बीघा खेत, 5 लाख रुपया, गाय, सब श्राद्ध के नाम पे सब लूट लेना चीज। कहो पंडित जी। नहीं भैया, बस आपका ढाई दिन घंटा बजाई गए, अब नहीं ली, नहीं भैया। अगर उ लड़कन के हाथे फरुआ लग गया ना, तो तोहर बोटी बोटी काट अरे नहीं भैया, महाराज जी घंटा बजा। गलती मान, गलती मान, गलती मान, गलती मान, गलती मान। ए भैया, माई बहनी और काकी दादा है जे, सबके वैसे जौन बाटे जेकर लइ ले है, दे के नाम जिन ले है। अरे नाहीं महाराज जी, माई, अरे, अरे नाहीं। अच्छा, अच्छा, ना, जाए, जाए, जाए। फिर हुआ। अरे, वो बुढ़ापा का, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। जाना का, का, पंडित सुधरे ना, सुधरे ना। नाहीं भैया। और मार भैया, और मार। अरे नाहीं भैया, महाराज। अरे नाहीं भैया, महाराज जी, भैया, अरे, अरे, गलती मान ना तो, गलती मान ना तो मेहररुअन को बुलाओ, चप्पल से मरवाओ भाई तो। अरे नाहीं। ए भैया, काका, दादा, आजा। तेरे ढोंगी जैसे हम करे, आप लोग ऐसे जिन करे। जे सही बहुत मार मारेन दादा, अरे। ए दादा, अरे बहुत मार मारेन भैया, अरे गुरु, अरे। पंडित बहुत बदनाम होता है। बहुत मार मारे हैं। अब ऐसे आप लोग जिन करिए, नहीं आप लोग मारिए, हम कटे ना मारी मारे, यहाँ पूरा एकदम कल्याण का बताई, बहुत मारे। भाग जा, भाग यहाँ से। जाए दे काका, बहुत सबक। चला जा, गाय ले ले, चला। ए भैया, चला आवा घर, चला हो। हाँ, चलिए। चला भैया। अरे,